ससुर, देखत नाहीं तई? का प्रधान जी? कहाँ उड़ाए है? अपने उड़ाए है। ससुर, प्रधान हम ही, तू है? तू है। थोड़ा आओ। ससुर नहीं तो मोबाइल चलावत है। अरे प्रधान जी, जिन बिगड़ा है। मोबाइल चक्कर में का हो गया थे, ध्यान ना देता है। मालिक फोन आ गया प्रधान जी। मालिक फोन आ गया, चल। ससुर ऐसे मोबाइल चलावत के दिन दूसरे घर में जाके हग दे रहा है। मोबाइल चलावे ध्यान ना रहे, कहाँ कैसे हगत है, का करत है। प्रधान जी, अभी कुल कहबा, बताऊ बस सबसे। ऐसे केहू घर में कूद काद जाबा। अरे कूद जात का भा? पीछे और ध्यान से उड़ाओ अच्छे से। चल। अरे सरवा। का प्रधान जी? अच्छे से एस। चल। गंडा एस बहन ससुर, फ्री क पगार ले तोड़त है। फ्री क थोड़ी लेता है। तो का? छाता लेके उठाया ही। नीचे कर। तो का ससुर खातिर ले आ रहे, सब तोसे डरात है ना। अरे बॉडी ना देखता है प्रधान। हाँ, बॉडी ना देखता है। कतौ मालिक से बतियावा, कतौ कहाँ बतियावा। अरे प्रधान जी, ओकर शादी पड़ेगी बही के नाते। नमस्ते बहन जी। नमस्ते, नमस्ते प्रधान जी। और आवा बैठा। और ठीक बा? हाँ, ठीक बा। का बैठी? हो प्रधान। हाँ। कभो तो नाहीं देखात रहे, आज कैसे देखाई पड़ा? अरे का करी, गर्मी बहुत पड़त रही, नाते आवत ना रहे कतहूँ, जाए नहीं पावत रहे। तो गर्मी पड़त रहे, कूलर पंखा लेके लगे बैठे हो, तो का आवत है घमवा में? अरे तो हम कूलर पंखा लगाए लेब तो बिहान सब काउ कहीं, हम जनता के सेवा कही, हम मड़ई डड़ई में रह लेत है। आज कैसे जनता के याद आई है? हम मड़ई में रह लेब, गर्मी में रह लेब, लेकिन हमरे जनता के कौनो दिक्कत ना हो चाही। एक हमार बुढ़ापा हवा गाँव में पर कहीं सोवत बा, तो ओकर जनता के फिकिर बा। ओ प्रधान जी के सटा जाता है। हवा लेत ही लकड़ी पे बैठ के, घरे मुँहो नहीं। देखा, मेन बात जौन है, सीधे मुद्दे पे आवा, ठीक है? कौन काम है प्रधान, बतावा? कौनो ऐसे बहुत विशेष नाई काम बा, बस ऐसे आई है, हमका जनता में चली, अपन देख ले, सब हमका जिताए हैं, तो ओका हमार फर्ज बनत है ना देखब। हाँ, तो प्रधान ऐसे चलत है ना, जब काम रहत तबे चलत है। ना, ऐसे कौनो काम नाई है, बस ऐसे आई है, यही आई है, आई है, तब तू काम बतावत हो। तो जरूरत तोहार बा ना, तब आई है ना। कौनो जरूरत नाई ना, देखा, तो काम बतावत है, आज यहीं चिकन वाले, ठीक है? हाँ। यहीं चिकन वाले नलका, बोरिंग, कॉलोनी, जितना बा नाली, खड़ंजा, कदू हमरे कुल बा। ठीक है सब। एक बुढ़ापा आवा गाँव पर का सोवत बाटन तख्ता पे, हमरे काऊ बाटे, काऊ दिखाउब हम। हम कहत हई बहिनी, कैसो इज्जतिया हमार बचावा, ना इतना हम जेल हो जाए, हमार नीलाम हो जाए, ओकरे बाद तू जौन कहू तौन हम बनवा देब तोहार। टोटल हर चीज न बनवाए तू कहू। टोटल बस कैसो बचावा हमार इज्जत दीदी, तू ही जान ले बहिनी। बस। तू आज तोहरे इज्जत के ख्याल बाटे, हमसे कैसे बैठत उठत हई, ओका तोहरे ना ख्याल बा। देखा, तोका हम बतावत हई, अगर चेकिंग वाले आवे, तो कह दू प्रधान जी ईंटा गिरवाए हन, ठीक है? कह दू ईंटा गिरवाए हन कॉलोनी खातिर, और कह दू बोरिंग कराए बाटेन, कह दू जल्दी में बोरिंग कराए ना, ठीक है? और बताए दो सब, मतलब, बनवा दें अब, ऐसे, मतलब, गड़बड़ाए ना पावे। जइए, मतलब, हम फंसी ना, बस कैसे हमका बचाई ले, हमार जान ला एकदम चौंक ले, तो जान ला कि अगर हम गए तो फिर जान ला कि हमार जमानत ना होई, ये जान ला तू। कहो प्रधान, ठीक है, तो रहे। जौन पैसवा धरे है, दे देता ना थोड़ थोड़ इनके सही के। हम जौन कहत हई। आ देखा, इतना पैसा गांजे है तब कंजूसी करता है। कैसे इज्जतिया बचावा होते होई, हम निकली तब। हम ऐसे ना मानब, हमार कुल चीज बने के चाही तब हाँ, मानब। कुल तोहार टोटल बनवा देब, एक दिन में ना होए। आज चेकिंग के चला जाए तो हाँ कह लू बस, कह दू हाँ कुल हमरे बा, कुल प्रधान जी ईंटा ईंटा गिरवाए बाटेन हर चीज, तो हम तोहार ना भियान से काम चालू करवा देब। भियान तोरी मने ना लगवात कहू तू, भियान ही। तोहार टोटल सोवई वाला, बैठई वाला, नहाए वाला, हगई वाला, हर चीज कुल बनवा देब। कुल बनवाई देबा? हाँ। तो भियाने बनवाई देना। हाँ, तो भियान मनई लगवाओ, एक दिन थोड़ी होए, खाना वाना खाए वाला कुल बनवा देब। आज पैसवा दे देता तो भियान मनई लगवाई देता। हम लगवाओ मनई ना, तू का हिरासी हो, हम अपने हिसाब से कम पैसे में करवा देब। ठीक बा, चलते हैं हम, हाँ? चला ठीक है। चली? भाई, चला ठीक है, भाई। हाँ। लेकिन हमार जल्दी काम करवा ना, ठीक है, फिर ठीक है, हाथों चल, बैठे के पड़े। चलते हैं, हाँ? हाँ। चलते हैं। नमस्ते बहन जी। नमस्ते। कहो प्रधान जी। हाँ। पिछली बार तो ऐसे कह रहा है। अरे जनबन अपन काम पे बोले के परत है ऐसे। बड़ा बड़ा वादा ना करब ना तो कबो न जे नहीं है ना नोट। बोले के परत है ऐसे। तो आज चेकिंग वाले आवत हैं। एक एक हम तीन पंचवर्षीय लगातार जीते ही। चला। करे, ये केकर केरा है? अरे वही काम ना हो रहा है टुगो के। अब तो एक आज रात बिरात ना कटवा देत। ले चला तो कम से कम कुछ दिन अपन बॉडी सॉडी तो बनत। प्रधान जी, पिछली बार ना पेस्टवा तोड़ ले गए रहन। हाँ। अब अबकी यहाँ केरवा सोत हन का? हाँ, रात बिरात सोचे देखा उठवा दे, जानता है, कुछ बा ना आए। अरे, केहू सुने तो अपन तक बदनामी न होए। जब देखेंगे तब ना ससुरे। चल। कौनो देखत हो रात बिरात? कौनो देखेंगे? एकर कटवा दे, कम से कम चले कई दिन ही। हजारियो केला, 1000 केला बा। कहाँ लिया के चलता है प्रधान जी? का हो? ए! हाँ। जय राम भैया। जय राम प्रधान जी, का हो? का भुसवा में ओढ़त है? ओढ़त ना, यही सोवे के व्यवस्था बनावत बाटी है। जड़ात ज्यादा का है? जड़ाए के ना, यही बा, हम भूसा धरे, हम सोई थी। अब ठीक, बहरे आवा, तोहार कुल व्यवस्था कराउब हम। हाँ, करावत हा, हा। अब। देखा तो 10 साल से करावते यहाँ है, तीन दाईं जीते, कुछ कराया ना है। बहरे आवा। कहाँ यार, आवा, चला आवा। आवा, कौनो बैठे उठे के व्यवस्था ना किहे यार। कहाँ से करा बैठे के व्यवस्था? देखा ताई मड़ही डेरही में बाटी है, दुआरे ऊपर सुपरी पाथा जात बाटी है। का बात है, कैसे आज तू दर्शन दी है? बात सुना, केउ जाने न पावे। का भा? आज अइहीं चेकिंग वाले, जानते हैं? अच्छा, अच्छा। चेक करे अइहीं, केकरे नलका, बाथरूम, हगनौरी, खड़ंजा, नाली, कुल चीज, मतलब केकरे बा, केकरे नाई बे। तो हमरे यहाँ कहाँ चलाए? गाँव का होता है, हमरे तो कुछ देहे नाई बाटे, का यहाँ चलाई है? बतिया सुनबा? का भा? और रोडे कारी तोरे से घर बा पहले, और पहले तोरन से हियाँ ही, और तुसे अगर नहिया देबे, तो हमारी जिंदगी जेल में कट जाए। तो नहिया पड़बे करे, जब नाई बाटे तो का करब भाई? कैसे तुसे जिंदगी बचावा हमार, जानता है? गोड़े जिन गिरा प्रधान जी। कैसे बचावा जिंदगी, नाई ना जेल हो जाए, हमार सड़ जाए, लड़के बच्चा मेहरारू हमार सब रोड पा जाए। अरे तो हम बात कुछ दिहा है यही ना, अब कैसे बताउब हम उनका? बात सुना तू हमार, तोका टोटल ए टू जेड कौनो सुविधा ना, तोका खाना तक ना खाए पड़े, तोका हम हर चीज दे देब, लेकिन आज हमार तू इज्जत बचावा बस। अरे तो कहाँ तोहरे इज्जती पाँचिए आवत बाटे है? अइहीं चेकिंग वाले। हाँ। तू उनका बताइ देबा प्रधान कुछ कीने नाहीं हन। अब बतावे पड़बे करे, जब कहे ना है तो का करब, बताओ ना। उहे तो कहते, थोड़े हमरे लिए तो थोड़े झूठ बोल दी है। का झूठ बोले, एक बार बतावा। ई कह दिहे बोरिंग कराए, नलका भियान गड़वाए हैं। अच्छा। हाँ, ई चीज कह दिहे। अब कह दिहे ईंटा गिरवाए हैं, हाँ, हाँ। कॉलोनी बनवा दे हैं। अच्छा, अच्छा। ई सब कह दिहे। अब कह दिहे, कहते घरे से लगा के रोडे तक पूरा खड़ंजा बिछवा दे हैं, मतलब पारित होइ गया है। अबे तो माटी में नहीं फेंकवाया है। हम कहते कैसे बचावा, तू यार कबोधन करता है। अब हाँ, चौकी देख ला, चला देखाई तोहका चौकी, हियाँ आवा। यह देखा था, हाँ? देखा, चौकी तू बनवाए दिहे पहिले, बोरिंग करवाए दिहे, नलकवा कैसे लागी? अरे भैया, सब मोड़ी उड़ी लग जाएगा, परेशान है तू। तो कौन जल्दी रहा चौकी बनवाए पहिले? हम कहा था, हम एक कोर्स एक एक काम करी थे, पहले बोरिंग कराए, पाइप डलवाए, हाँ, हाँ। चौकी बनवा दे, हाँ। अब ओकर बीचे वाला एक दिन लगवा देब, फिर बाद में ओकर हत्था लगवा देब, फिर ओकर हैंड पाइप लगा दे, पानी निकलत है। हम कहा थे इकट्ठे लगवा देता तो एक टाइम पानी पीत हम। अरे जैसे पैसवा थोड़ा थोड़ा होत हो, हिसाब से लगवाई थे। चला ठीक हम बा, कहा थे प्रधान, चूना देत हा तू कइयो साल से। इज्जतिये बचावा कैसे, तू इतना जान ले, तू जवन कहबा तवन कह दे, बस ये जाना। अच्छा ही बतावा। हाँ। हाउ केरवा केकरा है? केरवा तो हमरा ही तो है ही है। केरवा दे देता कुछ, ले ये घर खाते लड़के वड़के। नहीं, नहीं प्रधान जी, मिले ना। देखा हमार मेहरारू केरवा बहुत खात है, वही बिना हम लगाए बाटी, जाना। अच्छा जात केरवा जिंदा, केरवा लेबो न करब। हाँ। उ भटवा केकरा है? भटवा हमारा ही है। भटवा अच्छा तोड़वा देता 1 किलो। नाही, नाही प्रधान जी, देखा हमार मेहरारू भाटा कलौंजी बहुत खात है, जाना। हाँ। ये तोहका मिले ना, हम बताई बात सफा, जाए खरीद ला, पैसे इतना कमात आहा है तो तू केरा भाटा नहीं खरीद पावत आहा। चला ठीक, तब चलते, लेकिन ध्यान दिहे। हाँ, हाँ प्रधान, निश्चिंत रहा तू। एकदम जा। बिल्कुल। एकदम निश्चिंत रहा, अपन मनई है, लेकिन काम करावा, तू काम करावा तो ना गुस्सा लाग रहा था हम हमारे। कहते टोटल काम कराओ, तू टेंशन जिन ला, बिल्कुल निश्चिंत रहा। और अब की बार तोका से हम अपने यहाँ बुलाओ स्पेशल राती में, साथे बैठ खावा जाए, बातचीत होए। हाँ, चला ठीक है, ठीक है। ठीक है? ठीक, ठीक, चली निश्चिंत तब? रहा तू, निश्चिंत रहा। चली? हाँ, जमा नहीं चलते भैया। हम देख लो, चला। नमस्कार। हाँ, जा, नमस्कार। आवा। कहो प्रधान जी। हाँ। काहे झूठी बोलत रहा गोड़वा गिर गिर? हम कहा थे जिंदगी बचावे के बाद झूठ न बोले के पड़े, हजार झूठ बोले के पड़े। कहा तक कॉलोनी दे दिया, पूरा पैसे खाए ले गया उनको। अपने ससुर बाटा गेंडा है भैया, नहीं घूमबा खुला सांड, हम तो जेल में सड़ब। अरे प्रधान जी, प्रधानी समय संभाले लगा बदवा में। प्रधानिये संभाल बा, अपन ससुर घर संभाले तो सी, प्रधानी संभाले ही। अरे कोई है? निकलो, कोई है? के है भाई ये? अरे हम जांच करने आए हैं। चाही तोहका? कुछ चाहिए नहीं हमको, जांच करने आए हैं हम, ऊपर से आदेश आया है। अच्छा। हाँ, प्रधान के यहाँ से पास हुआ है आपका, क्या बोलते हैं उसको, कॉलोनी, नलका, बाथरूम आपका कहाँ है, उसे हमें चलिए दिखाइए, हम उसको वेरीफाई करेंगे, जांच करेंगे। तो कहाँ से जांच कराई जब कुछ घरे ओरे में बा नाई, घर नाई बनब, नलका बनब, कुछ नाई बनब, तो कहाँ से दिखाई तोहका? आपके नाम से नहीं, पहले ये बताइए हमको, हगनू का घर यही है ना? तू के यहाँ? हम जांच करने आए हैं, ऊपर से आदेश आया है। चले ठीक है, का जांच करबा? ये मड़इये जांच करबा? जब घर हो तब जांच करता ना। अरे हगनू के नाम से पास हुआ है कॉलोनी, नलका, गौशाला, देखो यहाँ। हाँ, हाँ, देखा पास हुआ है ना? हाँ। हाँ, तो उसको चलो हमको दिखाइए, मतलब कहाँ बना है आपका? कहाँ दिखाई तू पगलाना, जब बनई नहीं तो कहाँ से दिखाई हम? नलका उलका नहीं गड़ा है? कुछ नहीं बना बा। कॉलोनी? कॉलोनी तो आई बा, लेकिन हम मड़ही बा, कॉलोनी ये मड़ही आ। सबका पक्का लहरात है, लेकिन हमरे मड़ही बे कुछ नाहीं बनवाए प्रधनवा। कुछ नहीं बनवाया है? कुछ नाहीं बनवाए बा। बाथरूम नहीं बनवाया है? कुछ नाहीं बनवाए, कहते पर बाथरूम नाहीं बनवाए बा, न तो नलका बनवाए बा, कुछ नाहीं कहत ही बनवाए बा। लेटरिंगो नाहीं बनवाए बाटइ, डब्बा लेके पानी खेते में जाए के पड़त है। लेटरिन भी नहीं बनवाया है? कुछ नाहीं बनवाए, कहत ही। इसका मतलब प्रधान पूरा खाया है। खाए लेके। ओका जेल सड़ाई देता ना, तब ठीक रहा। कुल खाए लेके प्रधनवा। ओका जेल कराई देता ना, तो हियाँ से केउ ना। अरे, आप निश्चिंत रहिए, हम आ गए हैं ना, पूरा हम यहाँ वेरीफाई कर रहे हैं। अपना साइन यहाँ कर दीजिए, हम उनको पूरा जेल में सड़वाएंगे जाके। कहाँ साइन करे के बा साहेब? यहाँ करो। चलो, ठीक बा। ला, होइगी ना? जब ले जाके जेल में डलवाएंगे ना, पूरा उनका पता लग जाएगा, पूरा क्या क्या खाए हैं। हाँ, हाँ। हाँ, ठीक है। अभी बड़े साहब आएंगे, उनको भी वेरीफाई करवा देना। ओके? अरे, हाँ, चलो, ठीक है, ठीक, हाँ, करा दिए साहेब। चलिए, बताइए, वो अंकित का घर किधर है? साहेब, हउ गई बाटे एक घर डाके, उ दूसर का घरे का है। नहीं, वहाँ कई घर है ना? तो बिचवा में बा ना, एक ही महुआ के पेड़ बा, वहीं बा लगई, उनकर मड़ही है। उनके भी नाम से मतलब कॉलोनी वोलोनी पास हुआ है? हाँ, हाँ, पास हुआ बाटे, जा देखा, वही मड़ही बा, भूसा उसा वाला, उन बेचारे सोवत हैं। ठीक है, ठीक है। हाँ, जा। उठिए। अंकित सन ऑफ रामगोपाल का घर यही है? हाँ, हाँ भैया, हम ही। अरे, हम जांच वाले हैं, कॉलोनी जांच करने आए हैं। अच्छा, हाँ साहब, कॉलोनी नाहीं बना भैया, बा। अरे, कॉलोनी नहीं बना हो तो ठीक है, नलका मतलब आपका लग चुका है ना? नहीं साहब, हाँ। नलका उलका कुछ नहीं लगा है। और लैट्रिन बना है कि नहीं? लैट्रिन कहाँ बना है? नहीं बना? हमारे ही दाल भात बना है। अरे, वो लैट्रिन नहीं यार। हाँ। वो क्या बोलते हैं, जिसमें जाते हो क्या सुबह सुबह? हगाई? हाँ। साहब, हम ना लोटा लेके खेत में हगाई जाते हैं। और आप यहाँ कैसे हुए, मतलब लेटे हुए हैं? अरे साहब, यह था ही हमार घर। यही है? यही था, यही खात है, यही सोवत है। आपके नाम से करीब लगभग 4.5 लाख रुपए पास हुए हैं। साहब, हमें एक पैसा नहीं मिले, तोहका के बताए बा? अरे, यहाँ देख लीजिए खुद, पढ़े हैं कि नहीं? नहीं साहब, हम पढ़े ना यही। हम पढ़े हैं ना, दिखा रहे हैं। चलिए, वेरीफाई करवाइए। अरे साहब, घमवा में कहाँ तो हम सोवे में आफत के है यहाँ। यही है साहब, चौकी बनवाए देहेन प्रधान, अब यही कह दे हैं, पाइप सब लगाए दे हैं। बोरिंग करवाए थे कि नहीं? बोरिंग, हाँ, बोरिंग हम किया है साहब, बोरिंग मैं अपने पैसा का किया है। आपने पैसा किया हो? हाँ, ये चौकी बनवा दिया है, लेकिन नलका नहीं लगा है। बोरिंग तो ठीक हुआ है। हाँ, नलका नहीं लगा साहब। पैसा वैसा मांग रहे थे क्या? हाँ, हाँ, पैसा मांग रहे हैं। उनको हम भी वाट लगाते हैं, चलिए चलकर। हाँ, का का हमरे नाम से पास है, बताओ साहब। अरे, आपके नाम से, वो, तुम तो पढ़े नहीं हो। हाँ। जिसमें भैंस वैस बांधा नहीं जाता है, उसको गोरुआरी बोलते हैं। गोरुआर, हाँ। हाँ, उसको, वो पास हुआ है। और साहब, हमरे गोरुआ ही नाहीं बा है। हैंडपंप एक नलका, मतलब, पास हुआ है। और कॉलोनी आपके नाम से पास हुआ है। साहब, कुछ नाहीं बना बा। चलिए, छोड़िए, उसको जाने दीजिए। लैट्रिन बना है कि नहीं आपके यहाँ? नहीं। लैट्रिन नहीं बना है? नाहीं बना, कुछ नाहीं बना बा। साहब, वही नाला वाला बनवावे खातिर गड्ढा खनवाए अहन है, प्रधान वही होइहैं, और कुछ बनवाए अहन नाहीं साहब, ओकर रिपोर्ट लगावा, बनावे हमार। खरंजा कार्य भी हुआ है आपके द्वार तक? कुछ नाहीं, मेड़े मेड़े आए थे खेते में। पूरा मतलब पास करवाए हैं वैसे? नहीं साहब, कुछ नाहीं, ओकर रिपोर्ट लगावा, प्रधान जांच करावा, कुछ नाहीं भा बाटे साहब। हमारे ऊपर छोड़ दीजिए, आप टेंशन मत रहिए। अरे, उनके गाड़ी में बांस डावा साहब, बहुत हरामी बा प्रधनवा। जब तक गाड़ी में बांस डालबे ना, तब तक कुछ हो ही ना पाए। पूरा वेरीफाई कर ले रहे हैं। हाँ साहब, हम अब कुछ करे के बा, अंगूठा लगाई दे। पढ़े नहीं हो? नहीं साहब, अंगूठा लगाई दे। लो, अंगूठा लगाओ, लिए नहीं हो, क्या बोलते हैं, हम ऐसे कर देते हैं। अरे, इनका ही दे, इसे कलमिया को। लगाओ, यहाँ लगाओ। या साहब, रिपोर्ट लगाओ, हमारे कुल आवे के चाहिए, हम ही देखा था, भूसा म सोई थे। हमारे ऊपर छोड़ दीजिए, हम करवाएंगे ना। हाँ, ठीक है, ठीक है साहब। ठीक है साहब, पानी वानी पीबे? नहीं, अब ज़्यादा धूप हो रहा है, पानी, यहाँ का पानी नहीं पीते हैं। चलिए। चला, ठीक है साहब। हाँ, चलिए।